हमार जियरा डेरात है बच्ची, कि पता ना हमार पतोहिए बेटौने हमार कहा मनिहैं कि ना मनिहैं। जवन हम देवा चाहत ही तवन देइहैं कि ना देइहैं। इन्हन कैसे कहि दी? उनके हियाँ तो बहुत ज्यादा आवा रहा हा, वह हिसाब से हम सब ना कइ पाउब जौन मेर तू कहत हा। ए अम्मा, तू अहू पागल, देइहैं कैसे ना? इनके सबके इतनी बड़ी औकात होइ गए। अबहीं तो खेती बारी कुल घर दुआर तोहरे है, अबहीं इनके का होइ गए? बस ये सब भितिहुरी के मलकिन होइ गए हैं, और का भय बाटी? अरे खा पानी बनावती है, राशन पानी के मलकिन है, और जब कोई सोझे मुँहे ना दिए तो टेढ़े मुँहे ओका कहा, अंगुरी टेढ़ करा। हम बताई बात साफ, सीधे इनसे कहा बोलाई के कि एक बात सुन ले जा, अगर हमरे बिटियन का हमरे मन का ना दे जाबो तो ठीक ना परे, चाहे जवन हुआ। ए बच्ची, फिर भेदभाव के आरोप लगाए देइहैं कि बिटियन के ताय पतोहन के साथे अन्याय करा थी। तू ना जानतू, आजकल के पतोहन का कुछ भी कह सका थी। तू अन्ना से इतना डेरात हू माई, हम तुहे बात बताई देई साफ। एक बात सुना, सीधे कहि दे कि अगर हमरे मन के हमरे बिटिया के हियाँ कुली सामान न पठवत जाबू, तो हम खेत वेत जौन है गिरव धई देब, नहीं बेच देब एक आध बीघा। अपने आप डर के मारा कुल मिले देइहैं, काहे ना देइहैं, इनके औकात यह ना देइहैं। चला एक बार आराम से कहि के बात कहि के देखी थी, हैं? तब बात बन जाए तो का करे धमकइबे। हाँ, वह बात यह है, आराम से कहि के देखा, पहिले एक बार समझावे के कोशिश करा, अगर तनी तीन पाँच करत जइहें, तब अम्मा देखाई रूप आपन। हम तो कही थी कि तनी डेरवाइन के राखे के चाही, नाहीं तो तोहार तो अबहीं हम ही तो नाहीं कुछ कहत हियाँ, हम ना रहबे तोहार बहुत नरक कइ देइहें। ना, ना बिटिया, हमार पतोह है, ऐसी ना है। अब्बे एक आखर जैसे कहबे जुरते मानी लेइहें। ठीक है ना, तो तू परेशान न हो, चल थी। छपवा दिया अखबार लाल तेरे होने पर, छपवा दिया अखबार लाल तेरे होने पर, पापा को भेजा मैंने भर भर लिफाफा, मम्मी को डबल तार लाल मेरे होने पर। यह गौनई गौबे अम्मा, जाबे ना तो उनके दीदी खिया यह गौबे, और भौजी हरे तो नाच गाई लेबे करत ही ढंग से। खुशी के बात है ये है बहिनी। हमहू ई चाही थी कि भगवान उनका इतना दिन बाद दिहे यहाँ, तो हमरे सब यस दिए कि मुँह अजोर हो जाए। लेकिन देखा तोरे भौजइये अगर पुरई देइहें तो ठीक है। हम तो सोची थी कि साँपो मर जाए, लाठी न टूटे, कि देउ लई देई, आ पतोह न रिसाए हमार। हम बताई, बड़की भौजी न ज्यादा टी टी करिहें और न ललकई करिहें। जेतना ई जौन घुंघटाही बा छोटकई, ई बहुत तेज बा। अरे कहाई दे बहिनी, ज्यादा करिहें बेटउआ हमार बे हमरे कहे महा, इनके कैसे हिम्मत यह है। ए दुलहिन, तीनों जनी चली आवा तो। जवन तुहें समझाए ही ना, ओका कहि दिहु जरूर। हाँ, हाँ, चुप रहबू कि ना, बस सब सुने लेइहें। का होइगा अम्मा, काहे बोलायु? तबीयत ना ठीक है का? तबीयत ना ठीक रहे हमरे दुश्मने के, हमका हमार काहे खराब हुआ? तोका सबका एक बात कहे के ताईं बोलायन है। एक काम कइ ला दून तीनों जनी, तोरे नंद के जोन लड़िकवा भरा है, ओके बरही ठाने है काल। का इंतजाम करत जाती है, का लइके जाबू? अच्छा, तो दीदी बरही करती हैं लड़िकवा के, चला बड़ा नीक काम किही, लड़िकवा बीमार रहा का हुए। हाँ, तो का देत जाबू, ई बताए दे। तीनों जनी का बोलउआ है, नहु का बच्ची का ले जाओ, भैया हरे संझा क जाबे करिहें खाए पिए, तोहरे सबका सबेरन के बसे से जाए क है टाटा से। कौना बड़ा इंतजाम किहे यहाँ प्रोग्राम? हाँ, डीजे है, सोहर होए, बधाई गावा जाए, सब होए, वह सब खवइहें पियइहें, जानो कथा वथा भी है। तब तो बड़ा नीक है अम्मा, जवन कहा वह लइके चली जाई। आए कपड़ा लत्ता जाए और का? कपड़ा लत्ता ना जाए, सुकुल खिया बरही में गए रहू सब जनी ना, उनके नाती के देखे रहू काव काव आए रहा, वही हिसाब के कइ द्या। काहे से कि उनके घर से तो कुछ होए ना पाए, केवल खवावे पियावे भर के करत हाँ। और लड़िका बीमार रहा, बिटिया बीमार रही, तो हमार कुली पैसा लगाए देहे समधी। तो एक काम तू सब करा कि कपड़ा लइ ला उनके कुल घर के, मर मसाला लइला, काजू, बादाम, छहारा, मुनक्का लइला, 2-2, 3-3 किलो, 4-4 किलो, जवन तोहरे सबके आटे जुरे। अउ एक ठो लड़िका करधन, एक ठो पैजनिया, एक ठो चुल्ला, अउ गटई में एक ठो चैन ना दे पावा, चला कौनो बात ही ना, तो एक ठी सोने क वामय बनवाए के लइके चली जा, ठीक है ना? ए, ई तो बड़ा महंग पड़े अम्मा, रोज रोज थोड़ो देखे। चला अम्मा, आज करी थी बात इनके सबसे, ये तो अब खेते चला गए। का बतावे, सोना चांदी आसमान छुअत है। हम तो ई कही थी अम्मा कि सोने चांदी कोनहू के ना आ रहा, उ तो लड़िकवा जब बनता से गा हा तो ननियवरवा से आवे लाग तब भा खाए पिए के और कपड़ा लत्ता लेहे जात जाई। अइहैं दीदी जब लड़िकवा का लइके तीसरे महीना बनता से, तो तब तक गढ़ाए दीन जाए करधनिया पैजनिया वजनिया। अच्छा, तोहरे सबके अगर सोना चांदी नाय जुहात है, कउनो बात ही नाय ना। गोड़हरवा जौन आधा किलो वाला है, एक ठो तुरवाए देई, तब दइ दिया बाय। और का हुए तरह जल्दी मा? अब हुआँ इज्जत त बनावे का परे। गोड़हरा से तीनों चीज बन जाए और तीनों जनी एक ठो ओम बनवाए द्या, चाहे कुछ न हो, एक्के ग्राम के बनवावा, बनवाए द्या। हाँ अम्मा, ई ठीक रहे। काजू बादाम कतरा जाए अम्मा? अरे 5 किलो छुहारा लइला, 5 किलो काजू, 5 किलो बादाम, आ गरी गोला लइ ले जा 4-5 किलो। 5 किलो काजू बादाम नाई अम्मा, 2.5-2.5 किलो काजू बादाम और छुहारा लइली 3 किलो और गरी लइली, सब मिलाए के 7 किलो। एक इधर घियनौ तो जाए, तेलवो तो जाए। तो तेल के चिंता न करा, पियरा पेराए रहे न, 12 लीटर तेल रहा, 5 लीटर ओका भरी ला, और घिउ धरा है कमवारा भर के। हम 5 किलो घिउ वही में से दे देती बिटिया से, बढ़ के ना आई है, तोहरे सब तरो आ जाए कहे है, हैं नहीं तो। अच्छा तो बच्ची हो, तैयार हो जा, खाए ले जा सब जनी, तीनों जनी चला बजारे, कपड़ा लत्ता खरीद लाई, जौने काल सबेरन चल दीन जाए, कपड़ा ले ले और ई अम्मा गोड़हरा दिए थी वका बदल के, और ई सब ले आई, गहना गीठी, काजू बादाम सब ले आई, और सबेरन चली जाई जौने। हाँ भौजी ठीक रहे, चला जल्दी जल्दी कइ लीन जाए। हाली हाली चली आओ ललका दखिनहा, हाँ नहीं तो टाटा छूट जाए, फिर बिट्टी रिसियइहैं हुआँ कि भौजी लोग हमरे टाइम पर ना आई। अपने घर के मर्दन का हम का कही, तनी केहो ना कि ले चले रोडे तक छोड़ आवे। हाँ, अब बूढ़ा लदाई दी भर भर के बिटिया खिया। अरे बस चले तो घरा उल्टी दिए उनके घरा। एक बात कही बड़की जीजी, कही वही ना, कभो हमार तोहार झगड़ा होए तो कही द्या। एहमा ना देवावे में कुल सामान छोटकी बच्ची खात है, यही बिना कही हम थोड़ा कल्लू के साथे अउबे त हम एको बार नाई कहन कि नाई हमरे सबके साथे चला, हमें सब पता है। अब रुपया पैसा माई से लइके वह अइहैं चुपके। ई तो सर सामान हमरे तोहरे साथे जात है। अरे हम सब कुली यही ना ढोई लेबे। अरे बड़की जीजी, एक बात ना जानू, जब फोनवा आए है तो लइके गई पहिले घुरवा के लगा बतलानी छोटकी बच्ची, ओकरे बाद फोन धई के तब महतारी के लगे गई कहे। तो हम कहे कहाँ जात है, कहीं अम्मा से कुछ बात करे जात ही, बुलावे। तो कहीं कि तोहार, हम कहे तोहार भैया जाते हैं तो तू काहे जात है, कहीं नाहीं कुछ बतलावे उनसे। तो यही कुल सुकुल खिया वाला सिस्टम चलाई। हम कहत ही एतनो नाई दिए के चाही, लेकिन जानती हैं कि तोहार पियाजी के पैसा आए बा, बिकी बा, हमार तनख्वाह है बा इनके, और ललकौ के तनख्वाह है बीडीओ के, वही का है बूढ़ा तरह चढ़ाई बढ़ाई अपने लग से ना है। हमें तो बहिनी यहाँ आवत है कि बूढ़ा गोड़हरा बेच डारी। हाँ, नहीं तो हम तो सोचन कहि देबे अतरा महंग है, तो ई प्रोग्राम कैंसिल कर दिहैं, एक एक महीना में एक एक ठू बनवइहैं आपन। और जौने गोड़हरा खातिर अपने बूढ़ा से उनके झगड़ा भय रही, उ गोड़हरा बिटियन खातिर बेच डाई। हम तो आज अचंभव में होइ गएन, लेकिन जाए दे दियत यहाँ दिए दे, जौन बच्चे खुचे उहे हमरे सबका मिले। ए मोर जीजी, कोई करम किस्मत लइ ले, जाए दे, जौन एक थान हो नहीं कम भा। अब जौन रहे तौन बच्चा खुचा रहे मिलबे करे, ना इनके कौनो भरोसा ना है, ना वहीं तक कई बिटिया बाटे, हो सकत कुल तुराई को करे के हम दई दे, हमें तुहें का मिले इनका है। सही कहू ललका जीजी, कोई हमार किस्मत न लइ ले, तनी हाली हाली कदम बढ़ावा। कहो दुलहिन, डीजे वीजे कुल आइ गा है, तोहार भौजाई लोग कतरी देर के हैं यहाँ। आइ गए, तनी नाच कूद लेना, डीजवा वाला चला जाए, घंटे भर के बुकिंग है वकै। आवत ही होइहैं, पहली टाटा से ही चली यहाँ। बच्ची फोन के रही, बच्ची आए कल्लू के साथे मोटरसाइकिल से, तो वहाँ पहुँचे वाली हुए। यऊ सभे टाटा पर चल गए हुए। टटवा कै बजे? 8:40 तक आइ जात है। अच्छा तो ठीक है, हम तब तक वहरी कह देई थी, गावे बजावे सब। भौजी हरे तो यहीं गइहैं अंगनवा में ना, वह दुआरे ना जइहैं, उनसे सबसे कह दे गावे। अच्छा ठीक है, वह सब वैसे गोतिन थोर वहीं आपन नट्टिन आई हैं। गोतिनिया तो अंगनवा में गई हैं, यही ताय तो कहत ही, जा उनका कह दा गाय गुई के जौन ले लेवाव खा लइके जाए। ए अम्मा, आइ गई भौजी, अरे गौतिन आवत ही। अरे वाह, हमार तीनों दुलहिनी आइ गई। अरे वाह, नचतिउ हैं साथे में। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। अरे वाह, रोजी लगे खुश कइ दी। अम्मा गौनई सुन के तब्बे जाऊ। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। तेरे बेटे में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। चुनरी देती जरूर सासू, मैं हूँ मजबूर। तेरे बेटे में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। तेरे देवर में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। झुमका देती जरूर जेठनी, मैं हूँ मजबूर। तेरे देवर में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। कंगन देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। कंगन देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। तेरे भैया में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। कंगना देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। कंगना देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। तेरे भैया में यही तो खराबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। कंगना देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। कंगना देती जरूर ननदी, मैं हूँ मजबूर। तेरे भैया में यही तो खराबी है। वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। मेरे साजन का रंग गुलाबी है, वो शराबी, वो शराबी, वो शराबी है। बहुत नीक गायो दुलहिन लोग, वहीं के हमार अंगना चुहिल लाग। अबे लाग के हमरे घरे उछाव बधाव है। हाँ, नहीं तो तोहरे सबके आशीर्वाद रहा, हमार लल्ला ठीक होइ गए, अस्पताले से आइ गए, देखा कतना कमजोर आइ गया। हाँ, तो हम कहे घामे में लइके बैठा, अब इनके ग्वाद भरे के इंतजाम है। एक ठो बधाव और गाय दे, तब फिर लाई नरियर चुनरी उनरी। कौने रामा पूतवा से पूता भइया रे। कौने रामा पूतवा से पूता भैया रे धरती आनंद, भैया रे धरती आनंद भई हो मोरी सखिया, कौने राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। शुक्ल रामा पूतवा से पूता भैया रे धरती आनंद, भैया रे धरती आनंद भई हो मोरी सखिया, पाँड़े राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। शुक्ल रामा पूतवा से पूता भैया रे धरती आनंद, भैया रे धरती आनंद भई हो मोरे रामा, पाँड़े राम के धेरिया जुड़ानी हो दुनाऊ कुल तारी हो दुनाऊ कुल तारिनी हो। अरे बहुत बहुत नीक बहिनी, धन्यवाद तोरे सबके आवे के। हम रिसियात रहन बल्कि तोहार भौजाई लोग कमइहे, लेकिन आइ गऊ तो हमरे घर के शोभा बनि गए। चला जा पानी वानी पी ले, लड्डू वड्डू खाइ ले, रसगुल्ला और लड्डू खाइ ले जा, तो फिर गावा बजावा आगे। ए अम्मा, हम सब खाएन पिएन, हमरे सबका आए घंटन होइगा। आएन है जौन तोरे दुआरे कमरा है, कोठरी में कुल सामान धरन, वहीं साड़ी कपड़ा बदलत गएन, मुँह धोएन, मेकअप किहेन, तब आएन अंगना मा। जीजा वहीं मिल गए, कहे यही मेहमानन के लिए बना है एक कमरा तोहरे सबके नौके घरे मा, त वहीं सब उतारेन उतारेन। आ कुल सामान जेतना लाए ही, 5 किलो काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, घिउ, तेल, आ कुल घर के कपड़ा, भैया के खिलौना, करधनी, आ चुड़िला, सब कुछ लाए ही, दीदी के कुल लाए ही, चूड़ी, कंगन और साड़ी वाड़ी, कुल वहीं लगाए आ है स्टॉल पर। बस अब अंगना मा सगुन करे के मारा गावे आएन है हम सब। हाँ, नहीं तो खाब तैयार है, कहे जीजा आइ के खाइ ले जा, हम कहे जाई सगुनवा कइ आई अंगनवा मा, बेदिया पर गाय दी दू ठू तब। अरे हम तो छेना खाएन है अम्मा, अब तोहार हम लड्डू ना खाब। मजा आइगा, वैसे बहुत नीक इंतजाम कराए हम। चला बहुत नीक है दुलहिन लोग, फिर अपने नंदी से बतलाओ, हम जाइत है। अब हमरे सबे आगे और गौबे बजौबे। आपका हमार गीत गाना वीडियो कैसा लगा? नंद किहाँ बधावा लइके आई, कैसे लगा जरूर बतावत जइहें। लाइक कमेंट और शेयर करब न भूलिहें। हाँ भैया, लाइक कमेंट कइ दीजिए।